हे बेटवा, कटिवा उतार दे, लाइनमैन साहब आवत हैं, मैनेजर साहब, हाँ, सथवा उनके। कहाँ बाटे? कटिवा उतार दे, वही पिछुआ, हाँ। के आते देखी? अरे बाबू, ये कुछ न कहिहैं। काहे कुछ न कहिहैं? त मौसिया हन का? मौसिया नहीं। हाँ। एन्ना हमें साथ पढ़े हैं स्कूल में, एन नौकरी पाइ गए, बस हम नौकरी ना पाए, हमार सगा दोस्त है ने। तू तो सारे पढ़े लिखे ना रह गया, गोबरे गोबरे। अरे, कनी से पाइ गए नौकरिया, कुछ कहिहैं ना, हमार सगा दोस्त है, देखे। तू पता नहीं पानी नहीं व्यवस्था कर दे, बस जा, जा। चला, आवा। अरे चंदन तो। हाँ, का हाल है? चल दूर, चल दूर, चल। इनका जाने दे का साहब? इनका जाने, हमरे क्लासे भरे में सबसे कीचड़ गदेला नहीं रहन। आ, कहाँ हियाँ तू टहरत है? ए माँ घरे आओ, चला देख ले, आवा। हाँ, वो तो चलते ही देखे, चली सा। आवा, आवा, आवा। इहे घर है अटे। तोरे आई? हाँ, हाँ। बाबू। हाँ बेटवा। ला कुर्सी धरा। रुका रहा, रुका रहा, पहले बैठा साहब, बैठा। ला पानी पी ले साहब। बैठा। कुछ खाए पी लेता है होते। अब चुक गा, का करी बेटवा? जा चाय व्यवस्था करउबे तबे कटियो देख के छोड़िहैं, इसने पानी पिया देता छोड़। जाते, जाते। जा चेक कइ के आवा। बैठा। लेकिन ये है। हाँ। तोहरे ऊपर क्लास में खूब पैसा खर्चा करे रहे हम। करे तो रहा, जब कर रहा तब कि अब करत है। लेकिन एक सेकंड। दू दू केबिल लगाए हैं, कहाँ जाता? साहब, ई कटिया लगाए आई हो। अरे भैया, तू तो अपन दोस्त तो है यार। देखा, दोस्त दोस्त के जगह, नौकरी नौकरी के जगह। ए हिसाबे तहार 35,000 के चालान कटी। पकड़ा, एका जाके दिखा दे। चला साहब, चला। रुको जरा, सबर करो। का बेटवा, कहाँ गए तोरे दोस्त? अरे दोस्त, दोस्त केस गए। कागज लुकावत है रे ई? पकड़े का। ई 35,000 रसीद के काटे हैं रे? ई अटे जौन कटिवा लगाए रे यार। तो का सारे कटिया काहे उतार ले, काट के हमार दोस्त हैं, दोस्त हैं, दोस्त हैं। सारे तुहिन कमाए के कब हरबे पैसा सारा? हमका का पता काट दिए। काट न देइए तो का कहे कटिया उतार ले, केहू केहू खोट ना है। तू सारे भागत आइया हवा।